समनवा हम कहाँ रख दिए वही दिन? पेना का भए यार, दिहड़िए चढ़ाए लीत। अच्छा, मिला बा पेना। कितना दिहाड़ी वही दिन चढ़ाए? 1 तारीख के काम करे रहे, हाँ, 1 तारीख, 2, 3, 5 की छुट्टी, फिर 6 की छुट्टी, 7 के, अरे, कितना छुट्टी हुई हमार? के है ई फोन कइ दिए थे? हाँ। हाँ, हेलो। हाँ, बोलो। कहत रहे टिकटवा भेजा। कहाँ से टिकट भेजी? काम धाम चलते ना बाटे, टिकट भेजी। लागत बा फिर टिकिया बेचे के परी। कहत रहा 16 तारीख के टिकट भेजत ही, तोहार टिकटवा ही नाहीं आवत 10 दिन से। केस? टुंडा टिकटवा ना पहुँचाएन? टुन्नुआ खाते? कौने हिसाब से तू भेजत है? कवन हिसाब? कवन हिसाब? इतना इहाँ काम चलत बा, इतना काम चलत बा, करे के ना पावत है पैसा, कसम से। विदेश से आवत का नाहीं आई है भाई? टुंडा बनत है गुंडा, रही जो उनके लगे सरऊ फोन मिलावे दे। का रुक जाई, लूट नाय लागबा हमका, लेकिन यही हम उबियाई गई है। का? फिर से कहा? यही हम उबियाई गई है। तू बहुत जल्दी उबियाई जात हू और ऊब जात हू और हमरे न ऊपर कोप जात हू। जब तोहें इतने दिक्कत रहा त का करे बियाह कइ लिहा, ऐसे ही रहा होता। सोचे रहे गड़ियो मिल जाए, मेहररियो मिल जाए। अब हम्मे का पता रहा हमरे जियर के सांसत होइ जाए। लेकिन ये बहुत भले है, जौन तू साथे ना हो। बिना मेहररुए के सुखी है त ऐसे ही रहा। ए सोना, ए सोना, सुना ना। अपना बम्बई में मजा मारत है, पता नहीं कौने कौने के संग है, हमका यहीं छोड़े है। मजा काव मारत हई, ओसे कमवे छूट गए। अगर तोहर ढेर दिन उही रहे के होई ना, तो बताई दे, हमहू जाई नैहरे, जैसे तू मौज मारत है, हमहू मौज मारी। देखा, ज्यादा जिन ऐठा, चुपचाप घरे बैठा, घरे धान बैठत बा, समझू? ऊपर पर जाए तोहार कमाई और तू कौने किरिए के बा तोहार कमाई लेके चाटब? तू लैटरिन के लगे बैठ के हमें हड़कावत हऊ, और उल्टा चूतिया हमें ही बनावत हऊ। इतना दिन से कहे है टिकट भेज दे, तो हमें बहकावत है, हाँ? टुंडा जवन है, टुंडा टिकट भेज देहन टुन्नू खाते, समझू? कौने ओरी निकल गई बा, भेजा हमें व्हाट्सएप पर देखी। कौने वाले भेजी? जौन वीडियो कॉल चलत है। 2 महीना से तोहार टिकट ही आवता। तू 2 महीना के बाद छोड़ा, हम 2 मिनट में भेजत हई। तू पैसा भेजा ना, हम टिकट निकलवा लेबै। आवे तू रहे टिकट निकाले के, रोज रोज हमका चूतिया बनवाता है। हाँ। तोहे के चूतिया बनाए पाए? तू खुदे चार मेहरारू चूतिया बनाए हो, बैठ के बतियात हऊ रात दिन। तोहे के चूतिया बनाए पाए, बतावा? तत्काल नाय मार पावत है। अब केतना मारी भौकाल? मारे तो इतना भौकाल। तत्काल नाय मार पावत है। अच्छा, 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 तत्काल। जितना भोली समझत है ना, उतना है ही नाय, जितना तू चरत है ना, जानत है हम। सही सही बतावा, बेवकूफ जिन बनावा। रंगरलिया मनावत है परदेस में अपना, ये हमार झुझुआते जिंदगी जाता। का भय, कुछ सही बतैबू? हमहू के तनिका समझैबू? का भा, का भा जिन करा, एक दाईं बताए ही, तोहे 100 दाईं बताए ही, समझ में नाहीं आवत है? माई बाबू तोहार भूझ नाहीं आए हैं ना? कहीं निक नाई, हेई नाई बा, हाउ नाई बा। उहे उनकर मेहरारू बने के दे ना, आग भौरा नाई दे, तबो खइही, तब निक रहे। अब लग कहू भौजी के भेज दा, भौजी के भेज देहे, तबो तू ना खुश हऊ। त भूजे बिदा हमें बियाह करे है तू? तू ये होता देखता तऊ हमरे ऊपर का बीतत का नाई। हे भगवान, कपरवे फाट गया इनके बात सुन के। इहाँ लॉकडाउनवा खुलत बा, लेकिन रसाय रसाय खुलत बा। एक दाँव खुल जाए दे ना, त बेधड़क आवा तू, कौनो टेंशन ना है। लॉकडाउन फाकडाउन हट गयो बा, तू जल्दी से टिकट भेजा, हम आई, यहीं रहबो हम ना। धनवा बैठ जाए दे धनिया, काहे करत हऊ इतना मनमनिया? कितना अगर ना तोहे भेजे को टिकट बतावा, नैहरे जाई हमहू रही, आराम करी तनी। अरे तो फिर अउतू ना, फिर साथे काटल जाई चनिया। इतना पानी बरसता, इच्चा किच्चा हो जात है, सब छटक छटक गिरता। तोहे कवन टेंशन बा, तू तो पक्का में हऊ, लेकिन तोहार जियरे न माने बगैर चार जने से बतियाने। सुख न सुविधा, यहीं जूझी हम। जेका जितने सुख बा, ओका उतने दुख बा। तोहे ना सुख दुखवा पकड़े बा, और कुछ ना है। अच्छा, तू ही हमका बतावा, बियाह कइ के लियाई है अपने माई बाबू का इहे गोड़ दबावे बिदा? केस? अब गटई दबइबू? खाली ये बनाई खियाई, तेसी बढ़िया एक नौकरानी कइ लिया होता। जितना बियाह में खर्चा कइ दिया, उससे अच्छा नौकरानी रखे होता, तोहे बनवत खियावत। भाई, अब चाहे तू रानी बन के रहा, चाहे नौकरानी बन के रहा, और शुरू जिन करा कहानी। अब बनाई त रच्चे लय में होइ जाए इज्जतानी। एसस मनसेधू फूक दे जर जाए। सदिये से पहिले जौन कहे रहू, याद करा, वही दिन वाली बतिया, वही दिन वाली। अब न याद आए। सब कहते बा हम्मे, तुहू कहा, हमार तो आदत पर गई बा अब सुने के। नाही बोलब ना, बोलवावे लायक कामई करत ह। रक्षाबंधन पे दौड़त की अउबा, देखब तब तोहे कैसे टिकट मिलत है। रक्षाबंधन के आइत है और तुहू के ससुरारी लइके जाइत है। हम जानत हई, 2 साल से तुहू ना राखी बान्हे हो। हमका बिदा टिकट नाय मिलत ना, तब देखित नाचत की अउबा बहिनी से राखी बनवावई, और मेहरारू बोलावत आवाता ही नाई न तोहे। तू मेहरारू होई के हमार मजबूरी ना समझत हऊ, हम्मे तू इतना मजबूर करत हऊ। हाँ, तब का, माई बहिन थोड़ो तोहे बोलावत हईन जौन अउबा। मेहरारू बोलाए तोहरे पता नहीं का होत है। मुंबईये में कौनो मेहर पटाए उटाए ले है का? शक के दवाई ना बनावा जान, फोकट खोत हऊ तू परेशान। नाही लगत त बा कौनो सौती से पाला पड़ा तोहार। सौती के बड़ा ख्याल बा, सास के ना ख्याल बा, सांस आवत जात बा। अरे चला बस करा, ज्यादा अब सफाई जिन, जितना पानी में तू हया ना त हम कुल जानित है। बियाहे के पहिले जितना ये गर्दा उड़ाए रहे कुल जानित ना है क्या तोहार? अरे रानी, काहे करत हऊ इतना मनमानी? लागत तू सुन लू हमार कहानी का। त हमरे आगे चौपाई रहा, लागम मुँह खोले ना त माई बहिन का आगे कुछ रहबा ना। अरे हमार सोन चिरैया, सुना हमार बात, कवन करेस विश्वासघात? तू तो बोलहिन लायक हमसे नाई है। कन्नी कैसे बियाह होइ गवा तोसी और झरी झंड होइ गई जिंदगी। तू सिर्फ हम्मे इतना बताए दा, तू हमसे चाहत का हो बस। कवन फायदा बा? अच्छा बतावा, तोसे बियाह करे हमें? ऐसो लेत हऊ, कैसो लेत हऊ, और तोहे का चाही? आज तू पूरा खुल के बतावा। कायदे से रहा, तोहे बताई देत हई हम। कायदे से कम मनई शादी करत है, लइके रहत है मेहरारू के कि गाँव में छोड़ देत है और बहरे अपना रंगरलिया मनावत है। काम करत करत, काम करत करत खुदे फटी पड़ी बा। हम इहाँ रंगरलिया मनावत हई। अई माई बाबू के अपने रचे समझाए दे, हमरे संगे कायदे से रहैं। बूढ़ा त हमार जीव भी वाले हैं। कायदे में रहबू तो फायदे में रहबू, जान लू। अगर कायदे से रहत जातन ना तोहरे घरे वाले, तो हम यहीं रहे में जीव न बिया, सही से रहती। तोहरी ओर से बोली तो माई बाबू नाराज, हम माई बाप को ओर से बोली तो तू नाराज। फलाने कहाँ जाए, बतावा? ये घरे में कौनो हमार इज्जत ही नहीं, ऐसे रहे कोई तो बतावा, चली जाई नैहरे अपने। तोहे खुदे ना ख्याल बा इज्जत बेइज्जत के, बस हचर हचर बोला। जब तू आया त आया, हमें लियाई जाया। हम आई चाहे उखर परी, तू नैहरे निकल ला। ठीक बा, अबहिन सुबेर बा, निकल ला। रखी? अबे 2 मिनट नाई भे उबियाई गया, रखी रखी करे है। हम तोहसे तंग आइ चुका ही। 4 दिन बाद वैसे ही फोन करत है। चिल्ला जिन बस, तोहे हम बताइ देत हई। हाँ तो चिल्लाम ना, तोहार वैसे कर तू तो वही बा, चिल्लाई लाए। सोची त कुछ रसीला बात होए, तू पहिले रिसिवाई देत हू। चला ठीक बा, कल तक टिकट अगर ना आए हमरे फोने पे, तब जाने रहा, हम निकल ले परसों अपने नैहरे, तब यहीं ढोल बजाया अकेले। हाँ, निकल ला तू, निकल ला, अबहिन सबेर बा, जा, जा नैहरे जा। ए भगवान, तो गर्मी ऊपर से मेहरारू गर्मी का बताओ। सारा शादी कइके हम पछतात हई। अगुए के सरऊ के हम टांग तोरब मिल गएन तो।